कबे ए चोन्हरवा। हाँ बाबू साहेब। ससुर के नाती, हमका पता रहन है कि तोहार उखाड़ी उखड़े ना कुछ। आखिर आइ गया अपने औकात पे ना, बैग भर लिहा, कपड़ा भर के आराम से जात हा जौन आटे परदेस कमाए, हैं? फालतुए गाँव में होफा उड़ गए रहन कि फलाने के बेटौना बहुत पढ़त है, आगे चल के नौकरी करे, ई करे, ऊ करे, कुछ ना उखाड़ी उखड़ी। अब हम जात है जौन आटे विदेश पढ़े, यूनिवर्सिटी में हमको सीट मिल गया है। जवन समय आ गया है भाई, ये का बताई हम, इस तरह जिंदगी ना बीते भाई। कुछ तो करे के पड़े, नाहीं गाँव देश के ताना सुनत सुनत जौन आटे हम ना एक दिन ऐसे हम निपुर जाब। का बताई हम, एक प्रकार से सब गाँव वाले सहिए कहत हैं कि इतना पढ़ा लिखा काव करे, अंत में जौन आटे यहीं गाँव गाँव में रह गया। लावा चाचा के लगे फोन लगाई, कह दी कतौ नौकरी देख लें, अगर मिल जाए तो। चाचा नमस्ते। का तई चाचा? अरे जौने कंपनिया में आप कमवा करता, अगर देख लेते हमरे ताई कोनो जगह खाली होत तो। हाँ चाचा, पढ़ाई बंदे है। का करी चाचा, अब हियाँ जानता है, गाँव में रहे के मन नाय कहत। सब बोली बोलत हैं, कहत हैं इतना पढ़ा लिखा का करे। अगर चाचा हुआँ हो 10-5 हजार के नौकरी मिलत हो, कोनो लगवाए दे, हमका वहीं परदेस में रहब ज्यादा सही रही। हाँ चाचा, अब ये जान ला खर्चा बर्चा चलब मुश्किल होइ गया है, एक एक दिन जैसे जान ला कटत है, का बताई। हाँ चाचा, अब तू बताओ, दूसरे से पैसा लेके जो ना कितना दिन चलाउब हम? बस, बा रे बेटवा, ये फोने में लगी रहू है। इतना तोका पढ़ाए लिखाए, हमें जानत होई तू ही खेते गोड़बे, तो तोका कभो न पढ़ाए लिखाए। बताओ ले, इतना तोका पढ़ाई के चक्कर में हमार 2 बीघा खेत बिकाई गवा, लेकिन तू साले सक्सेस ना भया। का सक्सेस होए बाबू, बतावत है, इतना कंपटीशन है, जेकरे अलहौले रुपया है, आपन सीट ऊट खरीद लेत है, और हमरे इतनी रुपया ना है ना कि हम चली जो ना लाख लाख, 1.5-1.5 लाख का सीट खरीदी। ससुर के नाती, जब पढ़ावत रहे, जब अच्छे से पढ़े हो तू, तो काहे ना मिलत तोका सीट, काहे ना एडमिशन मिलत? तब तो घूमत रहो मोबाइल ले, तब तो कहो बाबू मोबाइल चाहिए बड़का, हमका पढ़ाई में जानत हो ऑनलाइन पढ़ाई होत है, वो खरीद दिन, तब वो मोबाइल लेके कुचुर कुचुर मोबाइल चलावा, बतला दूसरे से। अरे नाहीं बाबू, हम बतलाइत उतलाइत ना कतौ, ई तो चाचा के लगे फोन लगा रहे, हम कहे अगर तोरे कंपनी में कोनो नौकरी होए तो बतावा, हाँ, हम आइ करब। बस ये करबे तू पल्लेदारिन। का करे हमार जानत हो इतनी रुपया बर्बाद किया, जब तोका पल्लेदारिन करे के रहन जाए परदेस में ताव। अरे बाबू, केहू करम किस्मत थोड़ी देखे रहत आपे, हम करम करे, अब हमार किस्मतिये खराब गया, ना आगे बढ़ पावत है, का करी हम? तू ससुर के नाती कुछ ना करम के है यार, कुछ। सिर्फ तू घूमे यहाँ बस, पढ़े होते तो आज तोके कतौ न कतौ एडमिशन मिल जात अच्छे स्कूले में, तब तो पढ़े ना है ना, वो हिसाब से तोहार रिजल्ट ही ना होए, मार्कशीट है। का बाबू, बतावत है, इतना जौन अटक गया रहे स्कूल में, कितना सम्मान भवा तो हर दाईं फर्स्ट आए बाटे। अब आगे चल के रुपया लागत गया, का करी? और जौन बड़कन बाटे उनका तुरंत जौन रुपया दे खरीद लेता। रुपया रुपया हमका ना सुनाओ बेटो, बता देते। अब हम रुपया एको न लगाउब, 2 बीघा खेत बेच दी, अब ओसे ज्यादा हम बेच के तोका पढ़ाई में न लगा पाउब। काहे से वैसो जानत है तू, गोड़बे खेते। इस तरह ना कहा बाबू, का पता भगवान कब सुन ले, आगे बढ़ जाए, हमहू सक्सेस हो जाई। कुछ न सुनिए तोहार, भगवान जेके सुनत ही, जे लायक रहत है, तू कौनो लायक के ना, ना, तोहार किस्मतिया एकदम खराब गया है। हाँ बाबू, वह तो है, सही कहा था, हमार दोष ना, ना दोष हमरे किस्मतिये का है, जौन गरीब घरे में हम पैदा भए, कतो बना ठना घरे में पैदा भए, आज हम झंखे के ना होत। फिर कहा गरीब घरे में, गरीब है, लेकिन पढ़ाई में कौनो हम तोका कमी कीन? जब जब कहे तब तब फीस दीन, जहाँ जहाँ गए वहाँ ट्यूशन लगवाए, लेकिन तू पढ़े होते ढंग से तब तो। अरे बाबू, का पढ़े होते? पढ़े तो वही बताओ, तो हर जगह कितनी कंपटीशन है, तोका पता है? जौन आटे, जौन सीट जो ना 10,000 में रही, आज वो 50,000 में बिचाती है, बतावा। हाँ, तो हम ना जानी, तब पढ़ाई छढ़ाई तो हम पैसा ना लगा पाउब, और चल के खेत हुए गोड़ा, खेती करा बस। चला ठीक है, जैसे तोरे मुँह का आशीर्वाद होए, नाहीं तो हमार ससुरी जो ना जिंदगी नरक तो भई नहीं आया भाई। तोहारो ताना सुनी, गाँव देश का ताना सुनी, इम हम जाब एक दिन पगलाए, पगलाए के जाब निपुर, सबके रहा गोल फैलाए के। बतावा, बाप हमार पढ़ाइस लिखाइस हमका ये खेत गोड़े बिना। बताओ, सब बाप के सपना होत कि जौन आटे हमार लड़किया अच्छा खासा सेटल होइ जाए, उन्हीं के साथे साथे हमरो बुढ़ापा कटिए, पर हमहिन पता ना केस निकम्मा निकल गए। भैया, चुन्नर भैया, तोहरे बिना बहुत बड़ी खुशखबरी है। का खुशखबरी घंटा है, बतावत है? जौन आटे रोज सवेरे खटिया पर से जमीनी गोड़ धरत, बाप के ताना सुने, गाँव निकल जात, गाँव वाले के ताने सुने। ये जान ला भाई, ताना सुनत सुनत एकदम जीव भी आ गया है हमार। ये जान ला, मन कहत गौना देशवा को तो छोड़ के भाग जाई, जहाँ हमका सुकून मिल जाए। अब तोहका कौनो टेंशन लेवे जरूरत है ना, ना। का टेंशन न ले, बतावत है? टेंशन के मारा यार, एक कौर रोटी ना खवात, पेटे में खाना ना पचत हमरे। अब तोहार टेंशन सब दूर होइ जाए, काहे सरकार एक नियम लिखा रहे है। कवन नियम अब निकाल देन भैया? यूजीसी। अरे का बाटे भाई, अबे तक हम सब कम बेरोजगार है भाई। बताओ, इतना पढ़े लिखे के बादो जौन आटे कतौ नौकरी चाकरी ना मिलती है, एकदम घुट घुट के जियत है हम सब। अरे भैया, यूजीसी लिखा रहे हैं, अब तोहरे बिना बहुत आसान है। अब जौन सीटिया ना पावत रहा है, बड़कन के मिल जाता है ना, अब तुहूँ के मिल जाए, वो सब एक समान होइ गया है। का भैया? हाँ। ये तो बहुत खुशखबरी बात है, ये तो जान ला बहुत अच्छा काम करे यार सरकार भाई। ये जान ला हम सब जौन आटे कितना गरीब मनई ऐसे, कितना जौन पढ़ाकू लिखाकू लड़के जौन आटे दब जात रहे, उनका सीट ही ना मिलत रही। अब उन्हों कम से कम जौन पढ़िए लिखिए, जौन अपने बाप महतारी के नाम तो रोशन करिए, कतो लायक तो होइ जइहें। हाँ भैया, पैसा के दम पे कुछ न होए, सब एक समान देखा जइहें। सही कहा था भैया, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए। ये जान ला भाई, आज हमारे ना एकदम दिल एकदम गदगद होइ गया है, जान ले। चल, यही बात पे मिठाई उठाई खवाए दे फिर। बिल्कुल भैया, तोका मिठाई खवाउब, अगर हमका जौन यूनिवर्सिटी में सीट मिल गया, अगर अच्छे खासा जौन आटे पढ़े लागे ना, तोका जौन मिठाई ना जौन कहबे तौन खवाउब भैया। चला ठीक है, हम सोचे तू पढ़े लिखे ही बिना तोका बता दी नहीं, और हम जौन आटे सोचे कि हमरे गाँव में पढ़े लिखे ये तू ही बचे रहे, ही बिना तोका बता दीन है। सही कहा था भैया, हम और जौन आटे समय बिल्कुल मोबाइल सोबाइल सब बंद कर दीन है, टीवी टावर कुछ देखते ना। ये जान ला भाई, एक एक रात एक एक दिन टेंशन में काटत रहे भाई। नाहीं, मोबाइल में देखा कर, न्यूज चलता है इतना सनसना के तोका पता ही नहीं है जौन आटे। रुक जा, फोन के करता है? हाँ, देखा। ये तो विनोद हो यार, जौन हमरे सथवा पढ़त रहा। हाँ भैया, जय राम। का? अरे राजू, ये अबे हमहू सुनत ही है। एक जने हमरे गाँव ना कहना है, बताए नहीं। का कहता है, तू यूनिवर्सिटी देख ले है? हे भैया, हमरो जुगाड़ करा। हाँ, हाँ, ठीक है, तोका कल मिलब हम। हाँ, ठीक है भैया। ये भैया, ये जान ला तोहरे मुँह में घी शक्कर। भाई जौन आटे हमारे दोस्तवा जौन है ना, यूनिवर्सिटी में देखे बा, दो सीट बची है अबे, कहा था आवा, हम दोनों जने बुक करा दी नहीं। चला ठीक है भैया, निकल ले तब तो फिर तू चल। हाँ भैया, चलते भाई, बहुत बहुत धन्यवाद था सबके। ठीक है, चलते हैं भैया। हाँ, हाँ। बतावा, जितना अपने बेटवा के पढ़ाई में लगाए दीन ना, उतने में हम दुई तल्ला घर बनवा ली, जौन आज पल्ली तन के रहत ही। ए बाबू, ए बाबू। का रे चिल्लात गया? बाबू चिल्लात ना है ना हम बाबू, बहुत खुशी की बात है, ये जान ले हम खुशी के मारे फूले ना समात ही। बाबू हो, हमार जौन है यूनिवर्सिटी में सीट मिल गया हमका। कैसे बेटवा? हाँ बाबू, जानता है, अब सब मनई एक समान होइ गया, जितना स्टूडेंट रहन ना, कैसे? चाहे बड़वार हो, चाहे छोटवार हो, अब सबका एक समान सीट मिले, एक समान पढ़ाई हो सबके साथ ही अब। ई कैसे? बाबू, एक सरकार नियम लगाए दे बा, यूजीसी। यूजीसी? हाँ। एके का होत, हमको पतो ना है। बाबू, हेमा ये पता लागत है कि जितना स्टूडेंट है ना, हाँ। उनका एक समान देखा जाए। अगर कोनो टीचर या केहू भेदभाव करता है, उनके खिलाफ जौन आटे कानूनी कार्रवाई कर सकते तब हैं। ठीक है बेटवा, तू जा पढ़िए, पैसा ना लागे ना? बाबू, पैसा ना लागे, सीटिये बाकी फीसिये तो लगबे करे। फीसिया हम पूरा करब बेटवा, ओके दिक्कत तू जिन ला। ठीक है बाबू, हमका कल निकरउ पड़े। ठीक है, ठीक है, कौनो दिक्कत नहीं है। तैयारी फिर कैला है? हाँ, ठीक है बाबू। हाँ, कपड़ा उपड़ा अपन पैक कैला बेटवा। अब हमार बेटवा जान ला, पढ़ लिख ले, अब ओकर नौकरी पक्का है मिल जाए। यही पैसा खातिर रुकत रहन हमार बेटवा पढ़ाई में, जौन कि ओकर सीट ना मिलत रहे यूनिवर्सिटी में। अब सीट मिल गई बा, अब हमार बेटवा निकल जाए, नौकरी पाई जाए कुछ न कुछ। अब हमारो घर बन जाए फिर। कबे ए चोन्हरवा? हाँ बाबू साहेब। ससुर के नाती, हमका पता रहन है कि तोहार उखाड़ी उखड़े ना कुछ। आखिर आइ गया अपने औकात पे ना, बैग भर लिहा, कपड़ा भर के आराम से जात हा जौन आटे परदेस कमाए, हैं? फालतू वही गाँव में होफा उड़ गए रहन कि फलाने के बेटौना बहुत पढ़त है, आगे चल के नौकरी करे, ई करे, ऊ करे, कुछ ना उखाड़ी उखड़ी। अरे बाबू साहेब, हमरो बतिया सुन ले, आप तो बोलेन जात हैं। ना, ना, सुनाओ। अरे बाबू साहब, हम जात है जौन आटे विदेश पढ़े, यूनिवर्सिटी में हमहू सीट मिल गया है। कबे तोका के सीट दे दिहिस यूनिवर्सिटी में, हैं? अरे बाबू साहब, का अब हमका सबका सीटिये न मिले? जानता आपे सबके जौन आटे मनमानी करिहें, खरीद लेइहें सीटें कि जौन आटे छोटवार मनई दब जाए। बाबू साहब, सरकार एक ही नियम निकार दे बा, यूजीसी, जानता, एकरे अधीन में जौन आटे सब जितना स्टूडेंट रहिए, चाहे बड़ा हो चाहे छोट, सब सामान्य रहिए, सबका एक आँखी से देखा जाए। अच्छा। हाँ, अब एमा अच्छी शिक्षा मिले स्टूडेंट का। नाहीं त पहिले देखा जौन आटे कितना आंदोलन होए, छोटी जात वाले स्टूडेंट जौन है कितना सुसाइड कर लेत रहेन, ऐसा कुछ नाहीं ना, अब सबका एक समान देखे जौन आटे। अरे, अरे, भौकाल जिन बनावा फालतू का, समझत हा कि नाहीं? जहाँ जात हा कमाए धमाए चला जा बस। अरे बाबू साहब, विश्वास न पड़े है, ई देखा यूनिवर्सिटी के जौन आटे ऊ रसीद। ठीक है, कौनो बात ना है ना, चोन्हर पढ़ा लिखा जानता है, आगे बढ़ा, समझत हा कि नाहीं? हाँ बाबू साहब, एक दिन देख ले, अपने बाप के साथे ना एक गाँवों के नाम रोशन करब। चला ठीक है, बतावा ले, इनका सारन का सीट मिल जाती है, हैं? का भा, तोका बहुत टेंशन में कस लागत बाटे तू? अरे दिमाग खराब होइ गया है, टेंशन में नाई बाटे। अरे बतावा, चोन्हरवा, चोन्हरवा आज पढ़ाई जाता है, हैं? ओका सीट का जनी कहाँ से मिल गया है यूनिवर्सिटी में? बतावा ले, का जनी कौन एक नियम आई गया है यूजीसी के। जब से ई नियम लागू होइ गया है, तब से जान ले आपस एक तो सम्मान डाउन है एकदम, जान ले। ऊ कैसे? अरे हम सब लड़कियां एक समानता रही है, मतलब एक बराबर देखा जाइए। हाँ, तो कौन दिक्कतिया बा? अरे दिक्कतिया कुछ ना है ना, सब नौकरी पाई जाइए, अपना से इतना बना ठना ही, फिर का मतलब ही रहिए। हाँ, तू का चाहत बाटे, सब आई के तोरे खियाँ नौकरी कराए, हैं? अरे अब का बताई हम, जान ला दिमाग होइ गया है खराब, लेकिन अब रोकी तो नहीं सकी तोका हम। का चाहत बाटे, तू जाबे पढ़े का? हम का करे पढ़े जाबे? तो फिर का इतना मगरमारी करते बाटे, हैं? गा तो गा पढ़े, ऊ भविष्य बन जाए। नहीं, दूसर मनई है जो ना पढ़ा लिखा रही है, तोरे खियाँ काम करे, और नहीं खुदे करे काम धंधा। नहीं, नहीं, सही है, दिमाग हमहू ये लगावत है कि क्यों को भाई बोलवाइन पर एक काम बताओ, अब राइस मिल पे अगर काम करे गया है तो बेपा हम थोड़ी कर पाओ, पालिश सालिश भरे बिना तो आदमी के तो रखा ही नहीं पड़े। अरे तू इन भर लेबे का, छोट कोई जाबा का? हाँ, मतलब हम चली मालिक होई के जौन आटे पालिश भरी। हाँ, बस इहे तो जौन ईगो बा, हम मालिक है, हम ना सबसे बेकार चीज हो, ठीक बा? जब सबके साथे मिलजुल के रहबे, सब मनई तोरिन के काम धंधा करिए, भंगिए ना कतो। हाँ, कहत तो सही है। अच्छा, का बनाई? निमोना चाउर रोटी बनाबा और चल के खा। तोर के आज खाना पीना सुधू ना बा ना? बस ये निमोना कोहड़ार के धई दे अबू, हल्का तो होए पानी, वह पानी चली पी ले बस। मटर कितनी महंग बा, तोका पता बा कि नहीं? अरे मटर महंग या चाहे जेहन कह देबू, नहीं लाए के दई जाइए अपने घरे। अरे हाँ, पैसा ना लागे, हमन देंगे तो। के आ पैसा ले? हाँ, तू तो सबके राजक नाथ है ये है ना, जौन तो सब किसान बेचारन केतना मेहनत करे बाटन, कोनो तरह का साग सब्जी उगाए बाटे, तो राजक नाथ है जबे खड़ा होके ऑर्डर दे देबे, बेचारन लाइके देबे करिए। अच्छा, चला ढेर के बहस न करा, चला निकाला आवत ही। चला आवा खा। चला दिमाग खराब होइ गया है, का बताई हम, का जानी कहाँ से नियम आई गवा।